अरे ये दादा, दादा हो, अरे तनिको भर शर्म नाई बाटे, तनिको भर शर्म लिहाज नाई किहे बाटो, नकिया पुछिया कुल कटवाए डारे बाटो, मुँह देखावे काबिल हमरे नाई छोड़े बाटो। का भरे टलठुआ, हाँ? का सारे ते चिल्लाए लागे? मने देखित बाटे तनिको भर तुहें फिकर नाई बाटे कि लड़िकवे कैसे है ठंडिया में रहें, अपना तो कौड़ा जलाई लिहे बाटो, हैं? और पंचायत यहाँ छेड़े बाटो, आपन शुरू किहे बाटो कहानी, और हमें सिखावत बाटो, ई नाई सोच पावत हो कि पतोहिया कैसे ठंडिया में बितावत बाटे, हैं? कहे का और है, और तनिको भर तुहरे सुनाए नाई पड़ा, हैं? भुला गया तो बहुत जल्दी तू। अरे बचवा टिलठुल, काहे तू इतना गुस्साए बतियावत बाट्यो? अरे अब कोनो बात हो तो अब ओका जोन है आराम से कहो, हाँ, प्यार मोहब्बत से कहो, इतना गुस्सा बच्चा नाई ठीक होत है। अरे यार टिलठुल बे, काहे तू इतना कोप गया है? अरे कवन दिक्कत है कल्लू, बताओ। हाँ, कल्लू तुरंते दूर कर दिए था जितनी समस्या रही। ऐसा बात है टिलठुआ, ते यह बीच में बोले ना, हाँ, आपन ते इज्जत अगर चाहत होबे ना कि तोर इज्जत बरकरार रखी, तो तनिको भर यह बीच में बोले ना। हाँ, जाए के तिनका बोहर और जोन राय दिए के ते अपने घरे दिया कर। हाँ, ये आए के हमरे दादा का ना बिगाड़ा करो, आए के दुआरे तोरे लोग कौड़ा नाई तापत है, हमरे दादा के हमरे खिलाफ भड़कावत है, समझे ना? और आज के तारीख से हमरे दुआरे पे दिखाई ना पड़े, बता रही थे। और प्रधान जी तुहूँ से बताई थे, हाँ, एक आध तू नोट कर लो, देखी बाटे हमरे दादा के बिगाड़े में सबसे ज्यादा तोहरे रोल बाटे। अरे ए टिलठुआ, ते अपने औकात में रहे, नाहीं तो अब उठाई सोटा, अब ही तुहें काटे लागब सरऊ नहीं के। प्रधान जी और कल्लू हमारे, हम मेहमान हुए, हमरे दुआरे बाटिन, और ते सारे हमरे बैठे ते कैसे बोल दिए? तोर जायदाद हो कि तोर घर दुआर हुए, ते कौन होते है रे सारे रोके वाले? अरे प्रधान जी, तू तनको एकरे बात बुरा ना मानो, घर दुआर हमार, इस सारे का हुए? अब खदेड़ दी आज के तो जोन है पैदल हो जाई सार। अरे नाई राम बुझारत भैया, हाँ, तनिको भर कोनो दिक्कत, लड़िका हुए, हाँ, टिलठू लड़िका हो, कोनो बात गुस्साई गए हुई, सुन लियो का दर्द है, का दिक्कत है, हाँ, को लड़िका हुए, अरे कोनो दिक्कत हुए, तो एकर जोन है दुख दूर करिया हमहू बैठा है, हाँ, बताओ बेटा बताओ, हाँ, का समस्या, काहे तू इतना रिसियान हो? ए, हाँ, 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 टिलठू भैया, बताओ, बताओ, हाँ, कौन दिक्कत या है आखिर? कही थे कलुआ, ते शांति बनाए रख, बता दी थे, ना हमसे बुरा के होई नहीं, हमरे घाव पे नमक ना छिड़क, एका जान ले और भड़क जाई। यार टिलठू भैया, ना गुस्सा भैया हमरे, अरे ठंड तो कैलो दिमगवा। हाँ काका और प्रधान जी देखो कहते हैं कि तुहार कौन दिक्कत हुई ओका दूर कई जाई। हाँ तुम बताओ तो पहले आखिर तुम्हें का समस्या बाटे? सुनो प्रधान, हाँ, और कल्लू, यनसे जोन है हम हफ्ता भर होई गए, कई दाई हम कह चुके हैं कि पतोहिया के ठंडी लागत बाटे, एक ठू एसी आवा, चला बाटे, जोन की ठंडियों में गर्मी देत है। हाँ, वही एसी के नाम हम बताए रहने न कि वो का लावे के है, और हम 40-50 हजार रुपया खर्चा बाटे, पैसा मांगी थे कि बैंकों से निकाल लाओ, लाके दे दो और लगवाई ली। अब उ जोन है, ओकरे ठंडी लागत बा, तबीयत खराब हुई है, तो ये कामे आई है, बताओ, के जवाब दे पाई? ओकर दादा माई जोन है, हमरे ही सहारे तो भेजे बाटिन, आखिर के ओकर जोन है ध्यान दे पाई? अरे बचवा, तुम्हारे गुस्सा कौन बात है, ऐसे कहे के चाही ना। अरे ठंडी लागत है, मान लियो, तो जोन है लकड़ी उकड़ी जला के तपाई दियो। हाँ, अगर लकड़ी ना हो तो हमरे जोन है, मोहरवा बाटे, जाओ वहाँ से उठाए लाओ। जा प्रधान जी, आपो बुड़बक बाटे का? अरे ये कल्लू भैया, लकड़ी थोड़ा तपइया रे, एसी की बात करत हन, एसी एक तो गरम गरम हवा देता है। हाँ, तो वो है कहा थिन जो ना काका से कि वो लावे के तो वहन 40-50 हजार के मिली, तो वो पैसवा मांगत हन। ये जिंदगी में तो पहली बार कलुआ, जिंदगी में पहली बार ते जो है समझदारी बात किहे, ते समझ गए एक दाई कहे पे। अरे टिलटू भैया, तू हमें झूठे हमार जो है, वो हमें गलत समझत हो, लेकिन हम जो है गलत थोड़ा बाटे ना, इतना गलत नहीं है जितना तू समझत हो। अरे हम एक दाई कहे हम समझ जाए थे, हाँ। बताओ, लड़िका होई के समझ गए, अब बूढ़ पुरनिया होई के दोनों जने नहीं समझ में आवत बा। लकड़ी ओकर तपावत हो, कौड़ा तपावत है। हाँ कल्लू, का है बेटा, तू ही बताओ, समझाओ ये का, ये कहा चाहत हिन, ये का हमन से इच्छा का रखत हिन? ऐसन बात है ना काका, ऐसन भौजी जोन है ना, उन्हें ठंडी बहुत लागत है। हाँ, कांपत हिन भाई, ठंडी के दिन है, है तो ठंडी लगबे करी। तो का है कि कौड़वा जब तपी है तो हथों में करिखा लाग जाई, तो करिया हो जाई हथवा। तो यह नाते एसी हो तो वहाँ धुआं उआं नहीं रहता है। तो वह भाई आकर टिलटू भैया के मन है कि वह एसिया मंगाए उठे और लग जाए, तो जोन है कौड़ा उड़ा से छुट्टी पाई है, हाथ करिखा उरिखा नहीं होई। और तिनका भौजी तिनका जानते हो बड़े घर के हुए, हाँ, तो सोच उनके बड़ी रहा थी। अच्छा, तो ई बात बाटे। अच्छा, ई एसी लगवावे के कहत हिन। ये जैसा लागत है कि तू जोन है पहली दाई सुनत हो, हाँ, चार पांच दाई हम सुनाई चुके हैं, हफ्ता भर से कहित बाटे, हाँ, जैसे तू अनजान बनत है कि तुम्हें कुछ पता ही नहीं बाटे। ये सारे नहीं कि हम तो समझत रहन ते ऐसे मजाक करत बाटे, तै तो सारे सही सही बात करे लागे। अब उठाए डंडा सरऊ काट डारब, भागत हो कि हमसे नहीं भागत हो? 40-50 हजार रुपया इन्हें चाही सरऊ के एसी लगवइया मेहरारू करती, मेहर भसा कहूँ के। हाँ, अरे हमरे जोन है जन्म ले ली से सार जोन है निहते सार बुद्धिहीन बाटे। एसी लगवइहैं, बताओ, महीना भर के लिए एसी सरऊ लगवइहैं, बताओ, फिर गर्मी आई जाई आखिर। बस दादा, खबरदार, इज्जत से बात करो। ई मेहर भसा वसा हमें ना सुनाओ, हमार दिमाग ना खराब करो, नाहीं तो तोहरे लिए अच्छा नाहीं है। दादा हुई नाते इज्जत कइ दीत है, नाहीं तो जोन है हमें एक्को सेकंड नाहीं लागी बेइज्जत करे में। और शराफत से जितना कहे ना उतना सुन लो कान खोल के। जाओ, चला जाओ बैंक में, बैठ के पंचायत ना करो, और जाओ बैंक में चला जाओ, पैसा निकाल के लेके आए वो दियो, और आज के आज ही लगेगा, आज के आज ही एसी लागी, एका जान लो। और हमारे मेहरारू को, हाँ, पूरा हाथ जो है देख रहा हूँ करिया हो जा रहा है, तो यह वजह से दादा यही भलाई बाटे कि जाओ पैसा निकाल के लेके आओ, हमें दियो, हम एसी लगवाई। ये सरऊ नहीं के भागत हो कि नहीं भागत हो यहाँ से? हाँ, नाहीं देब सरऊ, हाँ, एक्को रुपया नाहीं देब, तू का कइ लेबो हम्मे, करो बेइज्जत देखी तू, हाँ, तोहरे ही अभी हमरे का जानो तो शरीरिया में कम खून बाय, हाँ, तोसे तनिको भर हम हल्लुक नाहीं बाटे सरऊ, पटक के मारब, अब्बे तोहार हाथ गोड़ कुल दुरुस्त होइ जाए, का जान लियो। और सरऊ जौन जुबान चलावत हो कर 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 ना, ये अब्बे जुबनिया ले, अब्बे हम चाकू लेके काट देब सरऊ, कैंची लेके काट देब, का जाने रहो। प्रधान जी, एका समझाए देउ ना, नाहीं तो अब्बे बिगड़ जाए मामला, बताइ देत है। अब्बे उठाई सोटा, अब्बे एक ओर से काटे लागब हम। अरे बच्चा, बाप पूत के बीच एक बात है, हम का बताई, हाँ? हम का बताई ना, तुमका समझदारी से काम करो बच्चा, हाँ? अरे दादा हुआ जौन है किसान आदमी, इतना रुपया कहाँ पइहैं ऐसी तुहें दिया करती? और तुहूँ, हाँ, राम बुझारत, अगर जौन है कोनो इंतजाम है पाओ तो दे दो भाई, लड़कन के शौक के बात है, हाँ, शौक ओक के बात बाटे, मन नाई बीच में बोले के चाही। अरे प्रधान जी, ऐसे पूछो, 40,000 रुपया चाहिए एका, 40-50 हजार, 40,000 में कै सुन्ना बा, एका सारे क पता है? कमाए के लायक एको दिन हमें एको रुपया सार दिए बा, एक सार जबरदस्ती हमसे पैसा ली। नाहीं मनबो, तू अपने जिद पे अड़ा रहबो, हाँ? बस यही में भलाई है दादा, दे दो पैसवा, नाहीं तो फिर मामला बिगड़ जाई। फिर हमार गलती तनिको भर नाहीं रही, ना केउ हमार गलती दिहो। भैया, टुनटुन भैया, तनका दिमाग से काम करो, तनका ठंड होइ जाओ, हाँ, यतना ना गरम होइ जाओ, हाँ, यतनी गर्मी नाहीं, ठंडियो बाटे, तो ठंडे राखो दिमगवा, कैसे तोरे ठंडिया में गर्मी जौन है लागे लागत है। कलुआ, ते सारे बिचवा में बोलना नाहीं तो सबसे पहले अब तही के रौदब, अब ही पटक के तोहार हाथ गोड़ सरऊ कुल अब तूर तार दीत है। और एका जान ले, ते हमें चिढ़ाओ ना, जितना ते चिढ़ावत है, उतना है हमार खोपड़ा और गरम हो जात बा। या टुनटुन भैया, गर्मी जौन बाय ना, वही थूक दियो। हाँ, गर्मी कोनो अच्छी बात नाहीं होत है। ठंडा महीना में ठंडी लागे के चाही, गर्मी थोड़े लागे के चाही। ये तो तू गरम होइ गए हो। बस, अब केउ हम मना कही, दादा और काका ही बैठा हो, ई सार ढेर होत है, ढेर बोलत बाटे, अब एका हम छोड़ब नाहीं सारे का। ऐसन बात है ना टुनटुन, एक चवन्नी तुहें हम दे नाहीं सकित है, एक्को रुपया कमाए केउ दिहे नाहीं बाटे हो, समझत हो ना? एक पैसा हमरे नाहीं बाटे और हम एक्को पैसा नाहीं दे पाइब। अरे हमरे पास पैसा हो तो अब तक हम जहर खाई लिए होइत, जहर खाए के पैसा हमरे पास नाहीं बाटे, तो सारे तुहें हम एसी लगवा के पैसा दे पाइब? निकल लो यहाँ से, और बहुत ज्यादा ठंडी लागे तो लकड़ी दू ठो ले लो, घर में दे दो, हाँ, और जौन है मेहरारू तोहार ताप लिए। ये मर्दे सामी, तोहरे दिमाग नाहीं बाटे का? हैं? मेहररुआ लकड़ी से तापे खोत तो हम काहे एसी के नाव लीत? हैं? ओकर हथवा करिखा होइ जात बाटे। अइहैं हमरे ससुराल वाले तो कौन जवाब देबे कि हथवा जौन है हमरे बिटिया केस रहा और केस होइ गए? तो यही नाते कहित है कि जौन है पैसा दे दो, एसी हम ले आई। हाँ, और एसी रहे तनिका नामो होत है, गाँव गढ़ी सब जाना ला कहत है कि हाँ फलानवा के एसी बाटे, तो हम एसी ले आइत है। जाओ तू बैंक में और यहाँ बैठ के पंचायत ना करो, पैसा निकाल के लेके आओ, यही तोहार भलाई है दादा। तै हमरे भलाई के लिए ना परेशान हो, हमार भला भगवान करत हिन। मनई के बस में नाहीं है कि मनई जौन हमार भला कर पइहैं, और जौन हमें उचित लागत है उहे करब। और हमरे पास इतना रुपया नाहीं बाटे, या तो कमाए हमें तो दिहे है, वो तो बताओ हमें। ठीक बाटे, तू ना मंगवाओ, लेकिन एसिया तो आज लगबे करी। आज हम तुरंत एसी लेके आइत है। अब्बे जाब वहाँ के खलंगवा पे की खेतवा गिरो धई देब, और धई के एसी लेके अब्बे आइब। जौन करे को उखाड़े सपारे के मार उखाड़ सपार लियो, देखी आप के रोक देते हमें। या नाही बच्चा, चल जो, ये कुल काम गलत बात है, ये कुल काम कई जाला ना, धन बढ़ाए जाला। हाँ, लड़कन का फर्ज है, बाप जौन धन बनाए है, उहुक से आगे निकाले कि ओका जाके तू गिरवी रखबो, आज गिरवी रखबो, बिहान बेचे लगबो, ये नाही, ये गलत बात है। है ना प्रधान जी, तोहरे पास कुल सुख सुविधा के हो अपने लड़कन करती, यह नाते तू हमें शिक्षा देत है, और आपन नाहीं देखा था तोहरे लड़के में का करत हिन, बिना एसी नाहीं रहत हिन, और गाड़ी घोड़ा बिना फॉर्च्यूनर के नाहीं चलतीन, और तू हमरे दादा चढ़ाए बाटा, हाँ? अब की परेशान ना हो, अब की प्रधानी आवे तो हम तोहरो कसर निकालित है, हाँ? तुम्हें वही प्रधानी हम देखब हम। अरे यार टिल्टू भैया, तू गुस्सा हो टिल्टू बाबू, हाँ? बच्चा, अब ना गुस्सा हो, जौन तोहार इच्छा का है, उहे करो, हाँ? का करे, हमरे प्रधानी उधानी में हमें ना धमकी दियो बच्चा, तोहरे ही लोग हमरे साथे हो, हाँ? तो तोहरे लोग से लड़के हम बाहरे हो पाए? अरे आजकल जमाना यह है, हाँ, फैशन वाला भाई, और आजकल के जमाने के हिसाब से रहे चाहिए। राम बुझरतो बाबू, अरे यार, तनिका जौन है लड़कन वाली बात सुना करो, और जौन लड़के कहाँ हैं, लड़के आजकल के होशियार हैं, वही में भलाई है, वही में इज्जत है। अरे एसी लाग गई तो सही बात है, पूरा गाँव जवार आई देखी और कही भैया का एसी लाग है, राम बुझरत काका के एसी लाग है, तो ई जहाँ से जौन है, हाँ, लगवाए लियो। अरे दे दो पैसा, हाँ, जौन 2-4 हजार, 5 हजार घटी, बताओ, हम दे दीते, लेकिन लगवा दियो। है प्रधान जी, हाँ, तनिको भर घबरा गिरोस ना भाई, जौन इनके मन कहे, जौन इच्छा कहे, तौन ये कह डारे। हम इन्हें देख लीते, इनके कितना बड़ा हैसियत होई के बा और कितना बड़ा ये तोप होई के बाटिन कि जौन हमरे फैसला के विरोध करिए। हम एक किच्ची इन्हें नाहीं देब, अगर हमरे पास रहबो करी तो हम कतई नाहीं दे सकित है। हमार घर, हमार दुआर, हाँ, हमार प्रॉपर्टी और ऊपर से ये हमरे ऊपर हावी होइहैं, दादागिरी करिहैं, जौन इच्छा कही तौन ये करिहैं, वह घर में चली, जौन हम चाहब उ यह घर में होई, यानी कि चाहे कुछ नाहीं होई। बात है ना, तो तू आपन घर दुआर लेके रहो, हम चली सब मेहरारू लेके अपने, हाँ, मेहरारू लेके जाए बस ससुरारी, हाँ, वहाँ कुछ सुख सुविधा बा, वहीं रहा। अरे न जाओ भैया रूठ के, कसम तुम्हारा रो पड़ूंगा, न जाओ भैया रूठ के, कसम तुम्हारा रो पड़ूंगा। जाने दो मुझे जाना है, बीबी को वादा निभाना है, जाने दो मुझे जाना है, बीबी का वादा निभाना है, घर में के एसी को हमको लगाना है, ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। अरे नाई कल्लू भैया, हाँ, हमन के छोड़ के ना जाओ, ऐस ना कहो भैया। हाँ, ये दुनिया हुई है, माई बाप ये सब ये हुए, हाँ, भाई है, भाई हैं, प्रधान जी हैं, हाँ, ऐसा कुछ ना करो, हाँ। अरे तू सुनो, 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 तार व्यवस्था जरूर हुई, हाँ, एसी जरूर लागी। कैसे लागी कलुआ बताओ, हाँ? ये जिद पकड़ के मर्दे सामी बैठा बाटिन, हाँ? ई नाई कि दे दी पैसा, एसी आई जाए, एसी लगवाई ली। ये काका, काका जाए दो, लड़के नहीं करती तो कमात हो, धमात हो, ये कुल आखिर का करबो? अरे अब ठीक है, हाँ, गुस्सा थूक दियो और दे दो पैसा भैया, एसी लगवाई दिया, हाँ, चला जाते भैया रिसिया का, आखिर का करबो ये कुल धना दौलतिया, हाँ? अब जो ना भैया रिसिया चला जा ना आवे तब का करबो ये कुल रुपया पैसा कुल लेके? काका लगवा दो, पैसवा दे दो। एक ठो हमरे एसी बहुत बढ़िया चला बाटे, हाँ, बहुत शानदार है, हाँ, और गड़बड़ जल्दी ना होला, वही एसी लगवाओ ना, गरम गरम हवाइयो फेंकी और ठंड ठंड हवाइया दोनों देले, हाँ, तो उ एसी लगवावे लायक बाटे। कौन एसी अच्छा है कलुआ, बताओ, तनिका हमहू लगवावे के रहा, बताओ दे कौन एसी निक बाटे। ये प्रधान जी, हम नौवा तो नाहीं जानी थे ओकर, हाँ, एसिया के, लेकिन डिब्बवा, हाँ, हमरे दुअरवा पे बहावा है, हाँ। अरे वह जो है रामसूर्य भैया लगवाइन है ना, तो वह डिब्बवा जो है वो हमरे दुअरवा बाटे, जाई था उठा के लेके आई, बाप डिब्बवा दिखाई था, हाँ, कि कौन एसी हो। ठीक बा, जा, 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 जा लेके आओ। ए टिल्टू बच्चा, आओ, आओ, रिसियाओ ना, व्यवस्था बनत बाटे, हाँ, समझाई बुझाई बाटे हम तोरे दादा के, अब कोनो ना कोनो व्यवस्था करीत है। हाँ, ठीक है, ठीक है प्रधान जी, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, कलुआ गा है ना, लई आवे डिब्बवा, हाँ, वही एसिया अपनो लगवा उठे, वही से देख के। कहा था कि बहुत सक्सेस बाटे, बहुत बढ़िया चलता है वो एसिया। प्रधान जी, ये हुए, हाँ, ये हुए, ये एसिया हुए, हाँ, ये वोल्टास लिखा बाटे, बहुत मस्त एसी बा एकर, हाँ। राम सुरेश ये बताओ तुम कि बहुत मस्त एसी बा, ऐसे हमहू खरीदे के बाटे, ये खरीद डारो, हाँ। बस कलुआ, बस अब इहे लई जाई, इहे लई जाई। दमवा कैसे का होई, हाँ? इतना रुपया तो हमरे लगा बाय नाई, तो ढेर महंगा देखात बाय। अब ये काका, तुमको बहुत चिंता ना करो, हाँ, अब तो जो है किस्त में मिल जाता है, जो तोरे हुए दे दो, बाकी किस्त बन जाई, धीरे धीरे करके दे उठी, हाँ। अच्छा, तो ऐसन बात है, तो ठीक बा, जा टिल्ठुआ जा, पैसा ले ले, हाँ, 20,000 दे दी थे, और जोन बची तोन जोन है आगे पीछे दे उठी, हाँ, जा लेके आओ, आज लगवाए दो। हाँ भाई, पतुआ हुए नए जमाने का, का करी प्रधान जी, लड़कन से अपने हार जाए के परत है, हाँ, लड़कन के सुख सुविधा देखे के परत है, अपना सुख सुविधा सारे जिंदगी में ना ई कुल देखे रहन, हमन के जमाना में ई कुल रहबे ना कीन, आगी से काम चलत रहा, कितना मस्त आग जोन है गरम करत रहा। लेकिन चलो कोनो बात नहीं, लड़कन के, अब आप कहते हो, हाँ, कि लड़कन के खुशी देखे के, तो चलो देख ली थे। जा भैया पैसा ले ले और जोन है हमरे हुई कुर्तों में रखा बाटे और जा निकाल ले 20,000 रुपया और जा इहे एसी लेके आए। ई एसी अगर सक्सेस बा, बढ़िया बा, तो इहे लेके आए, एकदम सेम टू सेम एसी इहे लेके आए। हाँ। दादा ठीक है, हाँ, ठीक है, तुरंत, हाँ, आजे लागी एसी, हाँ। तो का करी भाई बहन, हाँ, का करी, मजबूरी है, लड़कन से सबके हार जाए के परत है। अब लड़कन के खुशी में आपन खुशी अब ना करी तो लई जाए लड़का कुछ कह धई दिए तो वो पछताए के रहे सारे के। तो एह नाते अब मजबूरी बाटे, जाए लई आवे, पैसा दे दी थे एसी, हाँ, न वो जान गए बाटे एसी के, जाए लई आवे, हाँ। और जे हमार चैनल देखत हुई, जे ना आज तक सब्सक्राइब किए हुई, जे नया हमरे चैनल पे आए हुई, सब्सक्राइब हमरे चैनल के ना किए हुई, तो एक से एक कहानी, एक से एक वीडियो आपके देखे के मिली इस चैनल पे। तो सब्सक्राइब बटन जरूर दबाए दिहो और लाइक कमेंट करके जरूर बताओ कि हमार वीडियो कैस लगा आप लोगन के। हाँ, धन्यवाद।